का दिन आया है, जो मांगा वो पाया है। ओ, जो मांगा सो पाया है, खुशियों का दिन आया है। अरे आज मेरी बुढ़िया ने हमको झुमका हार दिलाया है, जो मांगा सो पाया है। अरे खुशियों का दिन आया है, जो मांगा सो पाया है। आज मेरी बुढ़िया ने हमको झुमका हार दिलाया है, जो मांगा सो पाया है। ओ, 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 ओ। कैसे हो झिनकी, बड़की जिज्जी मार गुनगुनाए डारत हिन, बड़ी खुश नजर आवत हिन। सही कहिउ बहिनी चमेली, सही बहुत खुश नजर आवत हिन, कवन बात है? अरे मोटका दुलहिन, अरे आ जाओ चटकीला काकी, आ जाओ। कैसे हो दुलहिन, बहुत खुश नजर आवत हिउ। हाँ चटकीला काकी, खुशी का तो बतिये है। यह जाने रहो चटकीला काकी, अगर कल्हियाँ तू हमरे बुढ़िया के ऊपर अतना ना भड़की होतिउ, तो हमार बुढ़िया मानत ना, तनिको पसीजत ना, चाहे जवन कहो। ई बड़की जिज्जी काव कहत हिन, चटकीला काल काव कहिन है? अरे यहीं लुकान खड़ी रहो, बजाने न मिले काव भवा है कल्हियाँ। राम देखे तो चटकीला काकी, तू कल्हियाँ जवन में डायलॉग मारियो, जवन में डायलॉग मारियो कि हमरे बुढ़िया के होश पैतड़े होई गए। यह जान जाओ चटकीला काकी कि कल्हियाँ तू बहुत बढ़िया समय पहिया एंट्री मारी रहा, नहीं तो कुल प्लान हमार चौपट हो जात। जो तू ना बतौते हमरे बूढ़ा से अपने देवरनियन के करतूत, तो यह जाने रहो चटकीला काकी कि कुछ हम पाइत ना। कैसे रे झिनकी, हमार सबके कौन करतूत बताएन हो चटकीला काकी अम्मा से, जौन बड़की जिज्जी मार लूटे लियथिन, अतना खुश हईन? पता नहीं बहिनी चमेली, काव लूटे लियथिन, यहीं खड़ी होके देखो, अब पता ही चले। यह जाने रहो चटकीला बहिनी कि केहू घर में आग लगावे और फुटमुस फैलावे में तू एक नंबर के हयू, चाहे जवन कहो, कमाल के हयू तू। हो मोटका दुलहिन, तू हमार बखान करती हो कि हमार बुराई? अच्छा, तो ये भतार काटो कुछ आग लगाए हैं। अरे नाई चटकीला काकी, अतना बढ़िया तू काम कियो है, तो तहार बखान करब कि बुराई? राम दे कही था चटकीला काकी, अगर तू ना बताए होते हमरे बूढ़ा से कि झिनका चमेली झुमका खरीद के लेके आइन है, तो हमार बुढ़िया पसीजत ना और हमें खातिर लावे ना जात। अरे ये हमार राम, ये भतार काटी चटकिलिया बताइस बड़की जिज्जी और अम्मा से कि हम दुइ जनी झुमका खरीदेन है। जाओ चुगल खोटनियो, तहार नास निर्बंस हुए, चार मनई कांधे जाओ, चट्टे पट्टमा मरि जाओ, भतार काटो नहीं कहे। अरे मोटका दुलहिन, हम अतना बड़ा काम किहन है, तो हमको कुछ इनाम उनाम मिले कि नाही? भतार काटो नहीं कहे, इनाम तो हम तुमका देबै। अरे भतार काटो, जहिया तू अकेले में हम्मे मिल गयू, तहिया तुहे ई मेर कूटब, ई मेर कूटब कि ऊ मेर तू कूटी ना गई हुअबो, तहार फुग्गा उग्गा नोचिन डारब हम। यह जाने रहो चमेली कि गेह गाँव के मेहरू अतना चुंगल खोट्टे नहीं कि इनके सबके सामने कोनो बात चलावे लायक है नाई और ना कुछ देखावे भर के है। अरे काहे ना देबे चटकीला काकी, आज हम जाबे बजारे संझा के, तब जलेबी लेके अइबे, तो जौन बासी कुसी बचा रहे, काल सबेरे आए तो तुहे खवइबे। अरे अतना हैरान काहे होते काकी, बासी जलेबी बहुत नीक लागत है। अरे बहिनी, अबहीं बूढ़ा हमरे नाई आइन। मोटकी, ए मोटकी। आई गई बूढ़ा हमरे, आई गई। अच्छा चटकीला काकी, अब तू जाओ अपने घरे। ठीक है दुलहिन। अरे ये हमार बूढ़ा आई गई, बहुत सुन्नर सुन्नर हारा झुमका लेके आइन है। आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। दियरी लाग आवे मा बूढ़ा, शुक्र है फिर भी आयु तो। आइए, आपका इंतजार था। अरे मोटको, ढेर खुश ना हुआ, लियो सब आपन सामान सम्हारो। अरे मोटको, झिनका चमेली कहाँ देखाई दियो? नाई, नाई अम्मा, हम केहू ना देखेबै। अरे तू ना देखेबो तो हम गोहरा के झिनका चमेली देखाई दीत है। अरे हे झिनकी चमेलिया, हियाँ आओ रे। अरे देखते झिनका, बूढ़ा कतना चतुर निकरिन, कतना भारी हार लेके आइन अपने बड़की पतोहिया खातिर। अरे चमेली बहिनी, हरवा छोड़ो, झुमकिया देखो, तीन तल्लक लाइन है। हम सब तो एक्के तल्लक लेके आवा गए रहा, ये तीन तल्लक ले आइन। अरे झिनकी चमेलिया, काहे ना अउतिउ रे? अरे कहाँ गयो रे झिनका चमेलिया, अउतिउ काहे नहीं? का करे आई बूढ़ा, तार अर्थी उठत है कि बारात निकरत है, मार चिल्लाए डरथी, हियाँ आओ, हियाँ आओ, देखे खातिर। का हुआ बूढ़ा, का मार गोहार मचाए हयू? आइ गई तू दोनों जनी, तुहें दोनों जन का एकरे खातिर बलायन है कि आ लियो देख लियो अपने आँखी से कि मोटकी खातिर काव काव लेके आयन है। बूढ़न चौनई के जरावत ही हमें सबका। लियो देख लो अपने आँखी से तू सब है, बाद में ई ना कहे करे कि बहुत महंग खरीद के लाइके दे दिहिन। ओमा कहे का है बुढ़ंचा, उ तो देखाई पड़ते कि महंग खरीद के लाइ दिही है। अरे तो का करे गए रहे अपने मन से खरीदे? हमसे कहे होतू कि अम्मा हमें ई चीज चाही, तब ना लाइ दिहा होई, तब कहती हूँ जौन हमरे अटे जरूर लाइ दिहा होइत, लेकिन हमरे माने तो कुछ समझते नाहीं हो। अम्मा के हुए? अरे भतार तोरे दोनों जन के कमाते हैं, चोरी चुप्पा लाइ के दे देते, और तू सब चोरी चुप्पा चीज गहना गढ़ाए डारत हो, तो का करी? मोटकी तो हमार पतोहिए हुए। अरे अंगनू जब नाई कमाते हैं, तो हमार फर्ज बनते है ना कि एका खातिर लेके आई। हाँ, हाँ, बूढ़ा, लाइ के दियो, हम सब तोहरे कामे आइब तो कहियो, ये मोटकनो भतार काटो तोहरे कामे आई हैं। अरे घुंघटहियो भतार काटो, देखी तो मुन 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 करत हियो। आग लागे इनके बुढ़ंचा के आँखी पहिया, ये उम्र के होई गई तब्बो टकाटक देखत ही। चाहे जवन हुए, लेकिन हमार मोटकी तोहरे दोनों जन से तब्बो ठीक ही, चाहे जितना ओका बोलो गरियाओ, लेकिन कबो पलट के जवाब नाई दियत। अरे ये हमार भैया बहिनी लोग, देखत हो, हमें तो अपने आँखियों काने पहिया विश्वासे नहीं होते कि हमरे बूढ़ा हमरे बारे में एहमेर बोलत ही और हमें खातिर एहमेर लइके आइन है। तू जा रे मोटकिया का लइके, अपने बक्सा में धर लो, ताला वाला लगा दियो नीक के। बुढ़ंचो नहीं के, किस मुँह बाढ़ी है मोटकी खातिर। जाइत है अम्मा, जाइत है। चलो तू दोनों जनी, ज्यादा मुँह ना फुलाओ, अपने अपने काम में लाग जाओ। चलो हो चमेली, कमाओ तो करहिन का है।